कहो भैया। हाँ? आज कहाँ क प्लान बनाए है? आज हम यार इहे सोचत ही कि भोलुर क मड़ई लूटा जाए। का हमें यहाँ यार? गांजा उंजा सब कोई पीत है। गांजा उंजा सब कोई पीबे करीत है। हाँ। अरे यार, हम पहली नंबर तो उनके छानी हम देखे चिलम खोंसी रहत है। अच्छा। हैं? अच्छा। चिलम का है यार? यार, कुछ करे चलत है, तो मौसम बनाए चला जात कि नहीं? हाँ। देखा, हमसे भाई छूत छैली काम ना होत। जौन कहे के साहब। गांजा बहुत धरे ही, लेकिन चिलम ना है। अच्छा। इनका कहे के मतलब बा, पहिले चला हुआँ चिलम लूटा। हैं? पिया, ओकरे बाद चढ़ाई करा। ओकरे बाद फिर चढ़ाई करा। ठीक। तो चढ़ाई कहाँ करबे? ओकरे बाद उनका घर लूटे के है। केकर? संतू के जानते हैं? हाँ, हाँ, हाँ। संतू के घर लूटे के है। अच्छा। जौन के खपड़ाइलवा घर देखे यहाँ। हाँ। अरे ऐसे आवा तलौना जौन मंदिरिया नाय परत। हाँ। पिछुआ वाला घर हुए बड़कई। हाँ। अच्छा, बड़की बखरिया। बखरिया। हाँ, तब हम बढ़िया माल मिले। बढ़िया माल मिले। हाँ। जानता है? हाँ। अब उनके घर ला लूट। हाँ। देखा यार, आपन सबके काम जनता है यार, रोज रोज ना होत, लेकिन जेउन करा, जौन लूटा कि जहिया कि एक्के दिन में कम से कम 10-12 दिन के काम खत्म हो पहले जाए। सुन ले। है कि नहीं, है कि नहीं रवाता हो? का तो भाईवा, कहाँ तू रवाता है यार? अरे यार, कामे जाए का है, कामे जाए के मनई ना कहत है। कहाँ काम करत है? अरे भैया, बहुत बेकार काम है, ऐसे पाई जाई थी काम, अकेले 230 रुपये दिहाड़ी देत है। पगला। 8000 महीने के देत है। कहो तो आ भला करे, किथम कंपनी उपनी में करत है? कंपनी में लगाई यही। तो दुइ तिया 6 महीने की 6-7 हजार बनत ही है। वही में खा ना खा। दत्त है भला करे। तू से का करत है यार? तू आवा हमरे साथे। जुड़ जा देखा। अरे यार बतावा यार, का करत है? अरे यार, तू करे के बाद ना है ना, तू 8 घंटा ये परेशान होते हैं। हाँ। 8 से 10 घंटा करावत होई, हाँ। ऐसे कम ना है ना। हाँ। 6000 कमाता है। हाँ। 6000 तो हमारे 1 मिनट का काम है। का करत है यार? जय मिनट तक 6000। का करत है भैया? तो ओका पैसे से मतलब है। हाँ। तो ज्यादा मेहनत तो ना करे क्या है? हाँ। तनिक का है कि तनिक रात बिरात जागे के परत है। अरे उतना तो हम जाग ले, बतावा, ना, आगे ना, बतावा। ना नौटंकी उसे देखत है। अरे बहुत देखी, ऑर्केस्ट्रा खूब देखी। कैसे बाल बाला हाल बला ना तू यार, इतना अरे ऐसे यार, पैसवा यार भैया, पैसवा हुए हमका। तसल्ली रखा जात कौनो, हम सबे इतना उना दिन में विचार बने तो संझा कमाई थे, समझे? हाँ, ई बात। बैठा ही देखा था 2-3 घंटे। घंटा में कम से कम जनता हम सब लाख 2 लाख कमाई लेते। कमाई लेते हैं। जाई घरे झोला लेके आई। ये के हपस छूट गया है पैसा ना कौन देखा तो है यार, हपस छूट गया है। खाता जाए झोला लेके। झोला लेके आई। झोला ना जा, बोरा लेके आवा। हमरे साथे काम करे गया, तसल्ली से काम करे गया, ऐसा ना है कि हुआँ जात है ना गेट बंद हो जाए हमरे कंपनी के। हमरे सबके मुँह चक्कर ना आया है। अच्छा। देखा, हमरे साथ रहे मालो साल तोके बढ़िया मिली, मतलब खाए पिए वाला माल साल नहीं, हाँ, दूसरा हाँ। समझा, गांजा, दारू, और बियर ई सब छोट मोट स्मैक उस्मैक मिले तो ठीक है। हीरोइनो मिलत है। हीरोइन न चाहिए। हाँ, स्मैक। हाँ, वही। तो जब पैसो रहे तो सब मिले। हाँ, वो तो है ही है। आजकल रुपये गुरु बाकी सब चेला। सब चेला। प्लान बनवत ही तो चोरी करे के। कहाँ? भोलुर मड़ई लूटे के है। पकड़िए तो बहुत मारी है। तो यार, तब तो कह चुके ने। तब कमा चुके, तो कमा चुके हैं। वही जा फैक्ट्री में 2000, 4000, 5000 मार खाए ले। हैं? पैसा दे दी, मार खाए ले। अरे तो पैसा हमसे तू लेबे ना। हाँ, ठीक है, चलो। या हम अकेल मालिक है, इनका सब पाले ही। कमाए के नहीं लावत हैं, केवल हम ऐसे आरी बगल देखभाल करी तो मनई से नहीं लगित है। तब तो हम अपने बस। वाला ही ले यार भैया। तोका काम करे के है, तोका दिहा, मैं तनख्वाह ना फिक्स है, तोका 8000 देब। एक दिन के तोका हम पचासों हजार दे सकी, जैसे कमउबे। ठीक है, फिर हम कमवाओ। जैसे चला हिस्सा लाग जाए राजू, और का भाई? तीनों जने बराबर में तोका देबे यार। लेकिन तब ठीक है। हाँ, तनिक मेहनत ये है, रिक्स है रे, जैसे खदेर उदेर लेहन, मार ओर देहन, तो इतना दिल पर जिन ले। भागई के तो चौगड़क नहीं भागी। हाँ, ना पाई हम। तब बस इन फुर्ती चाही। हाँ। तो दौड़े भागे में तेज रहा, ओकरे बाद तो के माइक लाल है यार, पकड़ ले। भागी थे तो यहाँ आँख मुनी ना था पहुँचे। बाकी बस मुँह ना खोले बस। मुँह जिन खोल, मार चाहे जितना पड़े, पकड़ जाए, हमका बताया जिन। नाही, ना बताया। ना बताए देबे तो एक दिन बतउबे, दूसरे दिन फिर ऐसे कंपनी में काम करबे। नाही, नाही। मारा चाहे जोश मार डावे तोका। अरे हम जबान ना खोली, लेकिन चाहे हाँ, हो जाए। मालिक जिन बताया हमका, बस। बाकी जब तक तू ना पकड़ा जाबे ना, वैसे तुम जानते तोका 2-2.5 महीने काम करे के पड़े, बस ओकरे बाद तू बैठ के तुझे जान ला, पेंशन पावत रहबे तू। तब ठीक है, हम तो चले खातिर तैयार है। चली फिर, अब आइए। अरे दिन में चलबे, ई सब रात के प्लान बनवत ही। एक जने एक काम करा, इनका भेज दे हो, जाए गली मोहल्ला कुल देखिए मैं। इनका भेजे रास्ता देख के आवे। नहीं, अब हमका भेज, हम जाई मड़ही में देखी का धरे हैं। ई सार ओ गली में कहियो ना गा है। मड़ही में चिलम ले गो बस। हुआँ चिलम ले गया, हुआँ अबे कुछ ना लूटे के, लूटे के बनते है यार, हुआँ तो गंजवा रखे या चिलमिये फूट गया है ना। अच्छा, ई बात, क्यों कर अरहर काटे का है का? अरहर? हाँ, अरहर बहुत तेज काट दी। ससुर अरहर काट के तू निमटउआ है। यार, कहाँ कौन मनई है भाई? सुन, सुन ले, इनका निगाह हो 200-400 बा। बस। बस। अब का दाएं लंबा हाथ लगवाए दे जाबे ना। तो हम जानते पगलाउ जइहें। पगलाउ जइहें, अगर एक आध दाएं रुपये के कायदे से देख लेन ना, तो इनकी बर्दाश्त ना होए। ए, पैसा बे, देखे। देखे ना यार। सुन के हमरे इतनी खुशी होता है, का बताई। तब जब पाई जाबे, तब का हाल होए? चला लिया, चलता जल्दी से। तसल्ली रखा। तसल्ली सब होए। ई सब रात को ना, हमके बतावत ही, ई सब रात के प्लान बनता है। तू जाके अपने मालिक लगे फोन कर दे कि हमार तबीयत खराब हो गई, 2-4 दिन ना आ पाउब। का सारे गठिया दी वहीं। अब 2-4 दिन जानता है, 2-4 दिन आए के बाद तू जब इतना पैसा पाई जाबे ना, तो उनके खियाँ तोका जाए के मन न कहे। जाए का गरिया दी। लेकिन अगर तोका ये एक चीज बता देते, अगर पेला ओला जाए तो हमका बताया जी। नाम तो खराब न ले, चाहे हाँ। ये सब इनका सब इतना दिन से चरावल किया होते, कहता देखा था, डब्बा माने हैं, ये सब रुपये रखे हैं। पेला करे न को जाए का? का जनी कह दें, लेकिन बकुरे ना है। सब। सब पेला गा? सब। एकर मतलब हमरो नंबर लागे। आत्माराम पांड़े की जौन कचरा न कचरा का हग हग मूत मूत मारे रहे, लेकिन एको दाँत सांस ना ले। का हुआ? सोच ले। और का? मुँह ना खोलते नहीं, यार, जैसे मुँह बंद कर दिए। कमो है ऐसे यार। अच्छा, मार खाए पड़त है। अबे यार। यार, जब पकड़ के तो मारा गया। मतलब प्रसाद के तौर पे मिल जाए। नहीं, सुन ले। हाँ। जैसे लूटत है। हाँ। पकड़ लें तो ठीक है, हाँ। नहीं तो हम तो अपन लूट भगते ही है। चला ठीक है। देखा। लेकिन ये साली मारा जिन खाया है। तोका सबे काम, तोका सबे भागा जिन, पेल पालता बाबा। मैं मरब या मारब। हाँ। जैसे अकेला आता हूँ ना, 20 जने हैं, तो जा हम सोचा कि हम दादागिरी रहे, मार दी, वैसे ना है। अकेले देखत मार दे, ढेर जने हैं, भाग लिया। नहीं, ढेर जने रही, अंगुरी से चोंक दी, हम मर जाए। मर गया बे। ना, तो ये बात कहा रही, हमारे काम हुआ का रहत है, तो सुबह से लूटत है। संतुक लूटा गया हवेली, आ जाए, इनके पता यही। हाँ। तोका लिया चलिए, तो मान ला नवा नवा है, तोका लिया जी हैं। उनके हवेली लूटे क्या है, हमारा काम ये रहता है, हमारी यारी घूम के लखब। जैसे केहू दिखाई जाते हैं, तो खूब जोर से कही, "आवत कहाँ हो?" ऐसे कहबे। वो सबे ना जान पाए का कहता है। लेकिन तू सबे इतना जान ले है कि आवत है। आवत हाँ हो। भागे। हमारा ये मतलब बुलावे का आइडिया या। एक दाएं कही तो दोबारा ना, दोबारा फिर पकड़ जाबे, चाहे हुर्रा जाबे, चाहे कचरा जाबे, हमसे मतलब ना है, लेकिन इतना अपने ध्यान में बैठा ले कि हम जितना सिखावत है। ये ठीक है, बताओ, ठीक। सुना, कुल जिम्मेदारी तोहरी बा ना है। हाँ, हाँ। कुछ है ना हो बा, कुछ है ना हो बा, कुछ हमारा बा। अब तीन जने आपस समझ के काम करे ना, काम हाँ। देख हमारे काम है। हाँ। तोका हम ये इतना बताऊ केकरे केकरे घरे माल है। हाँ। हमका भेजे के है, काम तोका सबे करे के है। ठीक है। पैसा लाके हमका दे के है, बांट के हमका दे के है। ठीक है। ठीक है? लेकिन भाई बेईमान जिन के है। पैसा बराठा सब दिन दे, बराठा दे। ठीक है। 12 पूरा लागे और 11 हम ले लेब और एक पूरा हम तीनों जने अपन ले ले। चला भाई, ठीक है। अरे तो कुरवो तो लागे। अरे यार, सही है ना, हिस्सा सही होता है। अबे तक हमें तोरे साथे बेकार ना करे हैं। गद्दारी कबो करे? नहीं। ठीक है? नहीं। कबो करेन? यार, भरोसा दिलावे चाहिए। तब हमका तोका बराबर देत रहन कि ना देत रहन? जैसा अब वैसे ना हो दी है। ठीक है। जैसा तोहार से काम आगे बढ़ा, जैसे आवाज बराठा देत है, कबो 24 आटा का बोलत है, हाँ। ओकर डबल मार दे। हाँ, ठीक है। हाँ, फिर 24 पूरा लागे, फिर हम ओमा से 23 हम ले, फिर एक तू सबे ले। जैसे माल बरामद होए, ऐसे बढ़त रहे। हाँ, हाँ, वैसे मतलब बराबर हिस्सा लागे। हाँ। लेकिन ढेर के आपन दिमाग जिन लगावे करे कि मतलब ये 24 थी और 11 ठी लेता है, आपन दिमाग फालतू ना खर्चा करत जाए। अब आप सबको चलत जा अपने अपने घरे। हाँ। चला भाई, फिर संझा के मिला जाए यहीं फिर। संझा कहीं कै बजे? वह आवा, मानी के चला 11 बजे आवा। पहले भुल्लूर खिए चला, मड़ऊ ले आ, भुल्लूर, ऊ, चिलम। उनके चिलम ले आ। वो पहले लुंडी रहत हन यार, गांजा बहुत पियत हन। चलिए और पिया दे दो चार ठे। वो जब देखे ना, ऐसे धोती ऊपर का टांग उठा के ऐसे परा रहत हन। उनके चले, उनके मुड़वरी से लेबे तब ना, उहाँ चोरी से ना करे के बा। आराम से जा ले चलावा। बस ठीक है। फिर गांजा पी के निकले क्या है? गंजवा जो पेश का है ना, तनिक दौड़िए बढ़त है। हाँ। दौड़ बढ़त है। जानत है, हमार थोड़ा लागत है ना। अरे, बतावत है, स्मैकी अगर हम पी लेइत ने, ऐसे, यार, फोन आवता, रुक जा। हाँ, डाकू भाई, कौनो लेत है? ये देवकली छापत है? चला ले, हम आपस पलझा थामे, तू आपस थामे रहा। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है, हाँ। हमका सुनावे ना आगे। सब आपन आदमी है। कहाँ का? नाजुक कसाई डाकू है ने। हमारा इतना लंबा पहुँच है, हमरे ग्रुप में कम से कम 14-16 जने हैं। का काटत हम बकरी के भैंसिया? लूटा थन, डाकू के नाम लेते ही समझ में आवता है, घोड़ा चले वाले सब डाकू है। अच्छा, ई बात मतलब डायरेक्ट दौड़त हन। चना चबा। मेला में चोरावे वाले वो नहीं है। रूपक है। अच्छा। सुने होबे ना, पेपर मारे। हाँ। ए, उठा जा यार, चला, नहीं तो जानता, मनई शक करत हैं, जानते हैं। फिर रहा दी काम में जाके ना, हम चली घरे ना। हटावा यार। चला ठीक है। गोली तोली मारा। चला, चला। कामे समय तू चक्कर छोड़ दे, तू अगर दो तीन करबे खुदे समझ में आएंगे। ठीक, ठीक है, ठीक है। चला फिर आए। हाँ, चल, ठीक। अबे फिर संझा के मिली थी। अब एका जान ले, हम तो आज गुरु है, हम आज जावा करे ना, तो आज तो कोनो बात ना, भियान से गोड़ ओड़ थक जावा करे। ठीक।